कुछ ना, अगुआ हूँ, जौन बा दैहा के नाती निर्वसीवा हूँ। ओकरे में हऊ लड़के आइए ना, रड़ुए बाऊ। भाई, बिना आए विदाई ना हो, चाहे जौन होइ जाए। अरे का उनका माई बहिन तौले ही का बतावत है? देख लिया इनके भाषा, तन देख लिया। हम इन्हन दुइ के दुइनो निसर जात हैं। का करी हम? हम बहुत परेशान अही। हाँ? न ते मारे लाए यहाँ, न गरियावे लाए यहाँ, अपनी बरोबर, हाँ, हाथ छोड़ी थे तबो नाहीं बनत। एस मनमानी हमार लड़िका। कहाँ रहा भैया? का भा, केवा रहन का? हाँ। केका बरबरात ये? अरे तुहिन सबको बरबरात है कि कहाँ रहत है, केहू देखाते ना, कुछ घरहूँ को टहल होए। अब हमसे रोटी बनत हानी, न आटा सान पाई, न सेंक। करी, का करी, यहाँ के नहीं चली गए, यहाँ आवे के ना आवे, नहीं लेत यहाँ ना आवे, जात हाँ। होली के बाद गए ही या देखत यहाँ। होली के बाद के गए हैं या बैसाख जेठ लाग गा, कब भैया कैसे होए, तुहिन चला जा। हम कही तो भैया से तो हमका बिगड़ लेत हैं। काहे तोहका बिगड़ लेत, का तोहरे साथे बियाह भा है? भा ना है, लेकिन हमका तो बिगड़ लेत हैं कि तोसी का मतलब है। होई ये बात खतम हुई, हमसे मतलबे नहीं है। ढेर बोले वो खराब है, है तो। तो चलत जाए आपन। ससुरार उनका या हमार कौन? सही है, हम बोल दे तो इसो खराब हो। या हवा। अरे, कहाँ सोई? सोई के उठा, हाँ। अरे राम हो। कहत ही। हाँ। अब हमसे रोटी न बने, न हम आटा सान पाई, न हम रोटी सेक पाई। अब भैया चाहे बनवा खा, चाहे जिन, एक दाईं गया, न नीक कहे, न बेकार कहे, काहे के लियाए ना आवत है? अरे माई, गत रहे एक दाईं। बाढ़त यहाँ हुई। तो एक दाईं गए रहा तो दोहरैया न चाही। नाहीं, अब न जाब माई हमको। बात का वा, कुछ तो हमहू जानी। अरे हम कहती का मतलब है? तो भैया हमरे जांगर ना हम सान दे। शादी बियाह नहीं। भा, कौनो मतलब ना आया हो। शादी बियाह भवा, इतना इतना खर्चा भवा, कौनो गुड्डी गुड्डा का खेल आटे। जब माइन के बनवे के रहत, का मतलब है बियाह का मतलब बा? माई हो। एक काम करा। हाँ। भैया के बियाह करा दे बस। तोहार बियाह कइ दिन सरग में पहुँच गए, तीर दिही, भैया के बियाह कइ दे, वो वैसे कइ दे। अरे हम कहा तही जब अगवा आगम देखात बात, पछवा केतना हमका करत नान बियाहवा, कइ ला का बियाह के बाद जब जनिक भाई है, वो आवत काहे ना है, एके पहले जवाब देना, अब बियाहवा। नाही आवत यहाँ तो कौनो जबरदस्ती है जी। काहे के ना आवत यहाँ, के कारण होए कुछ। छोड़ा जाए दे। छोड़ब ना, ऐसन ना छोड़ो, ओकर कारण बतावा। हम बतावत ही। हाँ। तू परेशान हो तो तू जौन कह पावा उतने करा। हम कुछ ना कह पाए। बाकी हम बाटे, हम सबको मौका ही दे, तू होत परेशान ना हो। उनसे यार, समझते हैं। हमसे होत ना भैया, हम कुछ न कह पाउब। हम बहुत करब, अब न दे जाबे तो हम आपन पोई खा लेबे। न करें यार, अइहें तो ओए। हाँ। का करिहें कि करत रहा, जेकरे घरे में अउबे न करिहें। जा, चला जा, लिया आवा, जानता है का वह कैसे है, क्लियर कराओ का। हम न जाबे, हम बिल्कुल न जाब। तो तुहिन में कौनो कमी है जौन तू नहीं जाता है? हम कहत ही चला जा, तुहिन चला जा, का दिक्कत क्या है, हैं? तोहका ना चिन्हतेन पहचानतेन, तू ए घर के न है। हाँ, उहे रहिन गया है। तो जा, तुहिन चला जा। तो हम चले जा, बात करा, आवे, ठीक है। बात तो ना करब हम, जा चला जा, लिया के चला आवा आराम से। देखत ही माई, ऊ होत है, जाए के परबे करे, तो उसे कोनो मतलब है ना। हमका कोनो दिक्कत ना, हम आटा सान दे, बनाऊ लेबे। बस, उहे एक चीज सीखे, आटा सान दे, खिचड़ी डाल दे, एकरे यार लगे कुछ शब्द ना है ना, कोनो खाना है करे बाद। आटा खिचड़ी उहे सान पावत है बस तू। जब देखत ही दो चीज आसान है तोहरे जीवन में। अरे का करबे, का करी पता, पहले ही बतावा, हम करबे का करी बतावा। भैया, हमसे न होए, चाहे करत खात जा, चाहे जी ना करत चाहत है, हो तो बहुत कुल मिला के माई हो, अब तू खाना पीना जिन बनाऊ, हम आटे हम बनउबे। संझा सवेरे खाना बनोइ के, बाकी हम कमवो कइ लेबे। खाना बनउबे? उहे खिचड़ी। जौन बने ओका खा, ठीक है? शादी बियाह करे है, ये खिचड़ी खाए बिना। अरे शादी बियाह तू बतावत है, शादी बियाह अरे हमरे ना हो कौनो चीज तो बियाह ना रहा ने, ई बियाह ही रही, बियाह ना रहा ने। बियाह हो तो सुकून में रहित की, बतावत हा। तो का बतिया हो का बतावा, हमहू जानी। सारी बात अच्छा, वहीं तो पठवत हा। सब बात जौन अटे, सारी गलती अगुआ के अटे। हाँ? और उनके माई जे तरह जानते हैं, लेकिन तोहका सब कहाँ पे ई पता है? हमका पता है, हम झेले ही। ससुरार तो है, आज बुहत कहत ही, बतावा का बात यह कमाई। सपना, सपना रह गया, सपना जौन रहा न माए, कि शादी बियाह के बाद जौन अटे, कुछ जिंदगी जियब, हुआँ जाब, फलाने धमाके जगह जाब, लेकिन सब चूर चूर होइ गया। एह बियाहे शादी के कौनो मतलबे नहीं रहि गया। ऐसी बढ़िया है रमता जोगी बहता पानी। अरे तो ओका कुछ त हमहू जानी कि है दुइनो जने में भय बा। कुल मिला के सुना, अगर तोका बुलावे के है, तू अगुआ के बुलवाइ ल्या। उन्हीं में सारा गलती है, तोका हम बताते ही। वो कराए ना अगुआ बियाह करा देती, अगुआ व्यापार ना आया। शादी बियाह होइ गया, आई गई तो अगुआ का करता? अरे हम कहत ही, उनका कैसे ना पता रहा? सब चीजिया उनका पता रहत यार। अगुआ सब जानत रहत, उनका जानकारी रहत कि कैसे यहाँ, कैसे ना है ना, खानदान, पीढ़ी सीढ़ी, नात बात सब जानत हैं। हमका नहीं पता रहा। या हम आई ये कान क्या का बोलत हैं, जब काम के बात न करिहें, हियाँ हुआँ दुनिया भरे के। सीधी बात है। अरे हमारे तू जा, जवन नीक बेकार कहिहें तोहरे आगे तो कहिहें, तू तो हमसे बतउबे। हाँ। या उनके कमी रहे या इनके कमी रहे। अरे हमारे अगुआ गटई काट देन यार। का बता? अगुआ भैया देखाई देत ही आँखी से। तू है तो हमहू कहत ही। शादी बियाह होई, ये खतम का अगुआ, अब तोहका इहे रोज दिया देखा। अगुआ जिंदगी भर एक ससुआ ना होत। तू जाई फिर? हाँ, जा। जा, चला जा, हम तो कहती जा। आए, अपना ना हिम्मत लेती है। जा, पहले भेदवा तो मिले। जा। का बताई, तोहरे न वजह समझात ही, जा। हाँ, जा। देखा ना। जा, चला जा। यार, इतना महंगा भूसा है, यहाँ पर पता ना रहा है। अम्मा, ए अम्मा, भूसा मार दिया है भाई, जान लिया। का बात चिल्लाता है? ओ, भूसो पता करे के रहे ना, तो का भाव मिला? बहुत महंगा देता है, 700 रुपया कुंटल। आ, वो नहीं भूसा बा, और भूसा ना है ना, बड़ा नीक भूसा, उनका 700 में देता है। गाँव देश में रहबे कि ना रहबे, कहें यार, देखा भाई, हम मतलब रेट न खूब, हमका कहाँ रेट चलता है ई वाला? कुल 500 में चलता है, वो देता है 700 में। हम बहुत चिरौरी करे भाई, अरे कुछ कम कर दे, 100 कम कर दे, कहे नाही, 1 रुपया ना कम होए, तो 100 बहुत। जाए दे, हम उनके लेबे न करब, रहा दुअरो, हम जात ही। कहाँ? और का तो देख लेत ही। हाँ, पता कर ले, देख। काहे रह गए के? हाँ, जा पता कर, का बात। ठीक है, रहा ही। अब बहुत आग लग गया जाला भूसा में। अरे, कतौ मिले भूसा, ऐसी बात ना कि भूसा न मिले कतौ। अगली बार और गेहूं बो दे। हाँ, भूसा दिक्कत ये खत्म हो गई। अरे राम। क्यों वहाँ कितना चलिए। का हाल है? बढ़िया है, तो पैदल आवत है? हाँ, का करी, बहुत टेम्पू से आए, लेकिन आजकल मिलत ना है गर्मी के वजह से, बिना सवारी भए कहाँ ले आवत हैं। और का होत, माड़ ओड़ उठा? माड़ का थोड़ से 2 बीघा गेहूँ रहा ना, भूसा पता करे के रहे, बहुत महंगा है भूसा। कितने में बा? 700 रुपये कुंटल। अब जहाँ जैसे खेत होत रहा, हमरे सब कहती 500 में बा। हाँ, हियाँ। अब हियाँ के वो जैसे जहाँ। और घर सब ठीक है? हाँ, सब घर। कहाँ गई अम्मा, ना देखा? अम्मा गए हैं भूसो पता करे, जहाँ हम करे हैं ना, 700 रुपये में देते रहे, तो अम्मा कही जाइए एक जगह पता कर ली, 500 बताए हैं। तो का भा, कैसे बिदाई उदाई यार, हन बीच में भा ना, इतना माई हुआ दिक्कत होती है। अरे जीजा, अब दिक्कत हो चाहे जौन है भाई, हम एकरे बारे में कुछ ना बोल सकी, ठीक है? जौन बात करी है, मम्मी बात करी है, और हमन सब अब कहा ना चाहिए, अगुआ यहाँ गटई काट ले हैं यहाँ। मतलब? अब अगुए की सारी गलती हमन है, उनका इतना थोड़ा को समझे रहे हम कि इतना करा देई हैं। अरे का भा है यार, सब चीज तो हो ही रहा, आई गई, ओकरे बाद अगुआ, अगुआ, अगुआ। जौन भा बहुत गलत भा है। मिल गई भैया भुसवा। हाँ। हाँ, सवेरे को चले भर लीन। और सब बढ़िया मम्मी? पानी उनी लावा जा। अरे ना है पानी, आबे ही बगलिए समोसा वमोसा खाए रहे। और का हाल है? सब बढ़िया है। कहत ही, हाँ, आ रहे लिया जाए भौजी का। माई जौन अब हाथ होत उतना उकरत ना है, ओनहु बहुत बीमार होइ गए रहे बीच में, तब से जौन अब वही लेकिन विदाई न होए, कैसन तू चला जाब? अरे हम जैसे तो आवत ना जाए, हम जेकर भी यही ना, हाँ। हम उनका जाने, मेहमान का। हाय, हमार कौनो इज्जत ना है। इज्जत का? वो का कह के हमरे बेटवा गा, हाँ? हाय, हमार कौनो इज्जत ना है। इज्जत तो है, है भैया। हाँ। लेकिन जौन तो है भाई, बात बोल के गवा हमरे बेटवा के ना, हाँ, कैसे ना जाने जैसे गोली लागत है। अरे बतावा, का करें? का हाँ। बताई, बतावा ला है ही ना ने। अरे लेकिन इस तरह हम जीजा के ना अंतर है, जान लिया। वही नए नोखे के दमाद। हम कहत ही जात ना तो आवे के सांस लेत हाँ, उनहु क्या बताए। हाँ, तो कौन मुँह लगाए के हिये, हिये? अम्मा, मेन बात है, मने यह है, विदाई बिल्कुल ना होए, हमन अगुआ आवे। हाँ, अगुआ आवे, तोहार भाई आवे। और जीजा जेका समझा है और लिया के चला, ठीक है? केका हम समझब, हम उन्हीं माई को करत ही ना, भैया रहा कौनो हमका उ ना है। लेकिन जीजा के तरह से हम ना समझ रहे, दिमाग एकदम पढ़ा लिखा है, इनका तरह बोलाई के ना रहन है। बोल देहें, अरे हो ये बोलिन देहें, जाए दे। बोल का हुआ, हमार का जानत हो, हमार बेटवा के लोग खराब है, का बोल देहें? अपने माई बाप के ज्यादा दुलारा है, पनिया पी ले। तो अबहीं का कहती है, पानी अबहीं विदाई ना होए। आए हम उठी का आया, हाल चाल ले। आपके कौनो गलती नहीं ना, सारी गलती जीजा के है। अब जब ताई अगुआ ही है ना, जीजा हरे नहीं है, और जेका समझा, ये चले बात होए भाई, सब कुछ। आवा, अपन गलती माने। चला भाई, अब तो का बात, यहाँ पानी ना पे रहे, वहीं कौन पानी है? और जीजा एक बात और, हाँ। हमका जौन अच्छा बुरा बोलन बोलबे, हमरे अम्मा केतना उल्टा सीधा बोले, हम अम्मा रही ना वह टाइम पे, नहीं जौन हो जात ना, जौन चाही ना। ये पढ़ा लिखा है, एक पैसा के बुद्धि है, कहाँ पढ़े लिखे हैं ये? का? कुछ ना, अगुआ हूँ, जौन बात दैहा के नाती निर्वसीवा हूँ। ओकरे में हऊ लड़की हइये ना, रड़ुए बा उ। भाई, बिना आए विदाई ना हो, चाहे जौन होइ जाए। ओका देखे तो वहाँ खूने खौलत बा, हमरे बिटिया के मूड़ी काट लेहन। इतना लेकिन ना जानत रहे। जा बताइ दे अपने भैया के, अगुआ के लिया के तो हमरे दुआरे अइहें। अरे जीजा गजब कैसे बोल देहन, वो सोचे ना एक बार। चला ठीक है, हम चलत ही, जौन होए फिर। अब जीजा, हाँ, जा, अब तोहार गलती नहीं हो कुछ। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन बता, अगुआ लिया के तो वहीं हो। कहत ही, अब बतिया का बा, हमहू तो जानी। अब तू जिन जाना, उहे जाने साथे जब आया तब अगुआ के, जा। अरे चार मनई बतावा, जा। माफी लायक होत, हमहिन गोड़े हाथ नहीं, नहीं तो। अरे जीजा, आपकी गलती नहीं, जब ताई भाई अगुआ और जीजा नहीं है, तब ताई बात खत्म न होए, अभी जान ले। ना विदाई करब बिटिया। चला, जब इही जिद है, बता देब, जौन मन कहे। हाँ, तो जा। चलत ही। आवत हैं सब केहू देखिया। अरे, उनके कौन गलती है? अब जौन इनका गलती ना, लेकिन जब तक का जौन इनका भइवा बा, जो एकरे बहुत गर्मिया बा। अरे, हम तो सोच सोच करते हैं, कैसे बोल देहन ये। हाँ, तो आवे के ना, ई ना कान पकड़वा ली न दुआरे अपने। हम गोड़ पूजे ही, मूड़ ना पूजे ही उनका। अब इहो ना कि जीजा के चलावे, अगुआ आग परे। हाँ, तो वही तो हइये। आवे अगुआ ना, उनका सौ बात ही सुनाई था अपने दुआरे। अब भाई, ये थोड़ को करे के चाहिए, के साथे अगर जानता है तू ये चर रहता। अरे, सब जानत रहा हुई, सब कैसे ना, हाँ। का अम्मा? कुछ ना, का भवा, का गाय ना रहन तोरे देवरऊ, ले कलैया रखा। ना पहन। कुछ ना कर रहन, विदाई के दे, हम कहे विदाई ना होए। आई जाए तब विदाई होए अब। चला छोड़ा। चला जाए दे, बिहान सवेरे चले होए, भुसवा भर लेहे होए, मिल के बा। कितना लेहे है? लेहे ही 5 कुंटल, बहुत है इतना। अरे बहुत है, लेकिन अगली बार ज्यादा आदत गेहूं बोआ जाए। हाँ, बोआ तो परबे करे, काहे बिना जेकरे है ना, वो दे ना चाहता है भूसा, पैसा दे पिया लिया है। हम जाते चौराहा तनी के, जा, अभी हो जाते घर में देख कर दी कुछ काम हो। एक जने गत वहाँ ये आया हुआ है। ये रात आई, इसने सब बतिया बता दें यार। खुल गए तो दिक्कतें हो जाए, जौन जौन कहे ही। कहाँ बतिया? उबे न करिए, हम तो जानते ही कि माई यहाँ खिलार बहुत, विदाई थोड़ी करे रही हैं। का बा, बहुत बरबराता? कुछ ना है माई। हाँ, मना लहकत है का कि आवत होइहैं? तक हमार मन लहके माई, तू है नाही। मेहरारू के देखे के मन लहकत बा। चुप रह तू, तू जो ना चाहे। कहाँ गए रहू? गौना में गए रहे। जिन जा करा करा माई केहू के दुआरे उआरे, हमका ना अच्छा लगता है। अरे काहे का? का हम केहू कर उखर जाइत है, अपन बोले बतलाने चली आए। ठीक है माई, लेकिन कभो कभार अगर मुँहे से उल्टा सीधा निकल जाए, तो ये काहे तोर माई आवत ही, जौन अटे उल्टा सीधा बोलत ही। इतनी उम्र बीत के ना नेसके, अब नेसके? नाही, हमका ना नीक लागत। तोहका ना नीक लागत, तोहका ई नीक लागत कि घर में टहलिया करइ। टहल के बात नहीं, जुग जमाना बहुत खराब चलता, फूंक फूंक कदम रखे के पड़ता है, इतना कौनो चीज रखा होए। केहू कुछ न कहे, हम फूंक के धरी थे जग। ये होए कि कल के तोहार माई आ रही भैया, हे फलानवा केस कहत रही, तू फलानवा केस कहत रही। संभारे रहा, हमका रह जा। कसो? का भैया? का बताई? ठिकान तो आए दे का भा? का ठिका? बोली जिन बोले, बड़ा मूड खराब है, वैसे आए के बाद, हाँ, दिमाग ना कहाँ पहुँची? पैदा होश में बोला करें। अरे ले ले, एक लोटा पानी छोड़ दे। का मतलब ना वहाँ जौन मन। जा तनी के लोटा ओटा में तनी के फूल ऊल ले लिया, आवत ही हैं। चढ़ाए दे तनी के। तू ही या चढ़ा दे। बोल भवा ते हमू लखा, का बहुत भा? करत हा, उ कर ले ले आवा, जा, चला जा उनके दुअरवा जानी। के रे दुअरवा हम चला जाई, बतावत हा तू। ससुररिया और के करे दुअरवा? का कहि के आया, रही ना तो जौन मन कहे उहे बोले हा। हाँ, हम का, हम कुछ ना बोले ही। हम ना कुछ बोले ही। तू हमका यार जिन बुरा करा करा, हम कुछ ना बोले, जौन कुछ बिना बोलेन कहत रही ही। का कहत रही? उहे बताएन होती कि का बतिये रही। अरे यार, वो सबे नीक आदमी ना है ना, तोका बताओ, बहुत नीच आदमी है, बहुत नीच है। माई हो, वो रही ना, वो आई उनके अम्मा, तो सब चीज भा बताए, तो कहत यहाँ ऐसे ना हो, अगुआ के मार गरियावत रही। कहीं भगवती गाड़ा जौन है निर्बसिया। सारी गलती हुई गया है। अरे नहो, का बात यहाँ हमरे तो कुछ समझ में ना आया, तो ये बताई है कुछ कहे यहाँ। तोहरे सारो कहत रहन कि हमका ऐसे कहे यहाँ, ई भवा, ऊ भवा, पढ़े लिखे यहाँ कि ना, समाज में उठत बैठत हैं कि ना। अरे यार, तू बतावा का कहे यहाँ? हम का कहे? उनका तो हम, हाँ, हम का कहे? है, या तो दुइये जने के नाम आवत है। हाँ, उन्हीं सब करे ना है एमेन। अरे, उन्हीं सब करे यहाँ। ए, यहाँ मुँहे का बामर, हम बल्कि ए, कहे होई हैं। हम कहे कौनो गलती अरे माई, हम का कह सकी तुमका? कहेन तो है ना, तू सही है, नहीं को हम कहे। अच्छा, ये बतावा। हाँ। बताई ना का हम कहे ही? कहीं ही बताइए कब, कहीं लिया के आवा ही अगुआ को ना हो तब बताओ भी। ऐसी कौन सी बात क्या हो? सब जानता है तू, कहा भी नहीं खोलवाऊंगा जब कहीं मुँह। अरे तू भया पागल, हम के का जाता नहीं यहाँ। उल्टा सीधा हुआ बोल के आया, पता नहीं का कह दे। देखत क्या? हाँ, कौनो भेजा नहीं कहत हाँ। केहू आपन बहन बिटिया ऐसे ना भेजे, कुछ बात यह तू हमका जिन बतावा। अगुआ के फोन लगावा तो। लगावा हो। लगावा अगुआ के फोन, बोलावा, एकर हला भला होए कि अरे हम ऐसे लगावत है का, हमका डेर परी यार, तू बतावत हा। वह दो ही जने ले। कहत यहाँ हमार मूड़ काट ली सगुआ, भगवती गाड़ा। ए कहत हमार मूड़ काट ले है। अरे अगुआ सारी गलती है यार। अरे तो अरे अगुआ तो बताए। हमहू सब जानी ना, तो नीच आदमी से बियाह करा देन यार। कौनो आदमी यहाँ यार, न बोले के सहूर, न कुछ। तो सही यहाँ, तोहरे हिसाब से नीच यहाँ, तो का व्यापार यार, ऐसा है, वो सब नीक आदमी ना है ना, हम कितना नीक आदमी ही नहीं है, व्यापार डाले ही उनका, हम जानते ही कितना बड़ा नीक है। हम लगाए ही फोन, घबरा जिन। ले जौन कुछ बोला। हेलो। हेलो। प्रणाम। भैया प्रणाम, का हाल है हो? बढ़िया है, जो भौजी आवत ना है, आज गर है ना, माई थोड़ा दिक्कत हो, थोड़ा का ढेर दिक्कत होती है खाना वाना बनवे में। आवत ना है मतलब? अरे कहाँ होली के बाद से आई। अरे तो सभी बियाह के बाद तो वो हालो चाल ना ले हमारे। अरे का वो सो तो काहे का आवत ही ना, का बतिया है? का बतिया है, मतलब, हम गा रहे तो हमार इहे होती है कि अगुआ भगवती गाड़ा मूड़ काट ली दहिहरक नाती। के कहत है? निर्बसिया ही, अरे नहीं, हमरे भैया के जौन है, का कहत है? अरे हम सास। ये होई कि कुछ होई, हम अपने बरे यही यार, एका मतलब बियाह शादी के करा दे तो वो निर्बसिया हो गया, वो हो गया, मतलब उल्टा के है, वो, उनके, तोरे भाई का सास काट के। हाँ, हाँ, नहीं कहत है। अरे तबे हमका ना जानती, ये जान लेंगे। अब हाँ। ये का बात, काहे बरे अच्छी बोलती हैं हमका? अब ओका हमका रहे कहीं हुआ है, आवा अगुआ आवा, तोहरे ओए आवा, तो बताओ फिर, बुला ले और जे का मन कहे, देख ले हम। का बा, कुछ बात भे का? अब एका नहीं भैया, हमरे ले बतला नहीं, तोहका गरियावत रही, नहुक मार बिगड़ी रही। कहो अगुआ भा जय राम। जय राम। कहत ही हमहिन तोका भा मिला रहे फंसावे के, हैं? अरे, पृथ्वी बहुत आदमी हैं। अरे, बतावा, बतावा, इतना परेशान आदमी क्यों ना पकड़ा जाए, कैसे मेहरारू पकड़ा जाए, कहाँ से बियाह कराए जाए, फंसा जाए भाई, एकदम मारे एकदम हमका तू। परेशान नहीं, तब तो सबको नीक लाग है, तू कहे बा भैया बहुत नीक है, वो कहीं कि बा बहुत अच्छा लड़किया है, अब मतलब अब बाद में हम गारी लात हम खाई हो, हाँ, वो गरिया में तू हमका उल्टा सीधा बोला, हैं? या याटा देखा भाई, अगुआ एका आगे हला बला करा नाहीं जानता, या तो दुई में से एक जने रह गई है, का मान के चला। अच्छा ठीक है, हम आवत ही, आवत ही, हम चल, वो नहुक बताई थे, जो हमका, उ दुनिया भर के उल्टा सीधा गरियावत यहाँ ना, तो हम बताई थे। ई जिंदगी जान लो बियाह, ये बियाह लगे हम बिना बियाह है ठीक रहे हो। नहीं, हमका बताओ पहले, का बात भय है, का कहे आ, कुछ कहे आ, कुछ झगड़ा लड़ाई भय का? का तो कुछ ना भाई, आए हम माने करे, कुछ तू तू मैं मैं भाई थोड़ बहुत बस अकेला और कुछ नहीं भाई, ना कुछ हम गरिया है, ना केहू कुछ कहे नहीं। और बाकी जौन अटे ना ही विदाई करते हैं, का करबे? ऐसी बढ़िया पोजीशन ठीक है, बिना बियाह है हो। लेकिन एका हला भला करवाई दे, नहीं जानता हो ये मन मर्डर। तू अपने भाई के रख दे फोन में। ले पकड़ा। हाँ। का बात है हो, का बा, कुछ झगड़ा उगड़ा भया है का? नाही, वो हम पूछे, हम कहे कौनो बात हो, भैया माफी करा हमारे, कहीं तो है ना, तू सही है, एमा अगुआ उहे भगवती गाड़ा सब करे बा, गटई काट लिहिस का, इनका मार बिगड़ी रही हमरे भैया का। अच्छा, ठीक है, हम कहीं नहीं, दुइ जने के लिया के आया, जब अइहैं तब विदाई होए, और जेका समझिहैं लिया लेइहैं। ठीक है, हम आवत है, आवत है। बताओ हम इनका सबका। हाँ, तो आवत है, घबरा जिन। का बा, का वापस अब जनिहैं, हम तो जानब ना। माई हमरे बहुत परेशान है, ये सब टेंशन में, का बताओ। काहे तू टेंशन ले यार, पहले ही बतावा। का करी रे? हाँ, ठीक है, हाँ, काज कई कर। तोहिन चाही जान। काहे तू टेंशन लेत या, हम बाटे ना। ए, बाटा तू, इतना इतना हम खर्चा कीन, गहना गिटी, रुपया पैसा, बियाह गवन, अब अगुआ गरियावा जाए और हम रोटी ठोकी, ई कौनो नीक चीज आटे? हैं? तू लेकिन नीचे मूड़ी जिन कइ बैठा। शादी बियाह होत, यो तो आदमी सुखे में रहे तो मारे शादी बियाह हो तो सुखे नहीं कि बेचारा अगुआ 10 गारी पावे, तोहरू कहती हो ना से। अरे जब किस्मतिया में यह लिखा है माई। लिखा है, यहाँ तो लिखा बा। जौन करा, तोहरे नाम। मतलब, हाँ। हमेशा तू यार हमहिन के बोलत है, पता नहीं काहे के। तोहरिन गलती नेसके। हमहिन के मारा। अरे मारा दोनों जने, मारा, मारा बस, मारा अब। बस ये नंगाई रह गई। हुआँ कहत हाँ बराबर तोहार सार और तोहरे सास बराबर कहत यहाँ को नहीं, तोहरे भैया पढ़ा लिखा ना यहाँ का, समाज में उठते न बैठते ना केसी। अरे हम उनका का कह दे है यार, बताओ अब तो। तू बतावा ना का कह दे है। गाली तक का उनका ना दे, बताओ तो, का उनके ज्यादा तब हुआँ क्लियर होए का कहे या ओका बताइहैं और जा। और का कहन अगुआ भैया? कहन तो आवत ही का करे। चला ठीक है। लेकिन मुँह जिन लटकाए रहा कर हमेशा, तोका बता देते हम बाटे जब ताई आराम से रहा, खुशी से रहा। अरे मासू हमका फूल पर झुलावत है। पहले तू चला बनाई खाना खा ले, बताई, चला पहले उठा। अब ना खाबा, अगुआ आवत है, बात हो जाए तो खाब। तू खाबे कि ना खाबे, तू बतावा, बनाई चला खा ले थोड़ बहुत। कहतन ना उपवासे लगे पर तो ही जूठे सहित कराइन के परे भाई, भूख लाग गया, खा भैया। चला तू खा ले बताई, चाहे आधी रोटी खा, चला। हाँ। अरे हाल ये है, ये आहो शादी करावा, चला गारी सुना, हम इनके पनिया लेब उतार, कहे होई। हम बहन, हाल ये है। कहाँ गया हो? आवा, आवा। का भैया? पलागी। खुश रहा। का हाल है? बैठा। का भाई बवंडर होता है? अरे बेटवा, बवंडर फोली के गए, अलवैयागंज प्रतापगंज, तो तोहका मारी अगुआ का गरियावत हैं, यऊ कहत हैं अगुआ मूड़ काट ले, न उनकर भेद मिलता है, न इनकर भेद मिलता है। कच्ची पक्की हमसे ये बाटा सान जात है, रोटी सेक जात है, हम कैसे करी? नाही काकी, हमका तू एक चीज ही बतावा कि बियाह जे कराए दे, हम कहत ही दुनो के दिखा दीन, दुनो जने बतलाने, दुनो जने देखा ताकि क्या, तब तो कहा कि हम जौन अकेले में बतला लिया गया, अकेले में बतलाने, तब ना समझ पाया है, वो ना समझ पाई। आज हमका जौन ते प्रताप कहन कि का कहत ही गरियावत यहाँ की निर्बसिया भगवती गाड़ा, हाँ, तो हम चाहे जौन होई, एक बियाह ना कराए ही, हम पच्चीसन ठे बियाह कराए ही। हम सब जानत ही बेटवा, तोहार गलती नाय न। अगुआ का रोटी पकड़ के बनवावत ही कि जिंदगी भर के सतुआ होत ही। जय राम। जय राम। कवन गलती हम कहे ही, हमका बताए जा, बैठा। आवा बैठा। इतनी बड़ी गलती करा जाए, ई बतावा। हाँ। ये हमार जिंदगी आ हो, हैं? ये हमार जिंदगी आए, हैं? रंगीन दुनिया में तू हमार ब्लैक एंड व्हाइट जिंदगी कइ देहा हो, हम कहत ही। देख ले इनके बोली भाषा। एक आदमी होत देखता के बियाह करावत है, कहाँ फंसा है? का तोहरे अखियन पेचिस परत रहा, जब गया है, देखे है, कहा हाँ पसंद है, ओकरे बाद जौन अटे कहा कि हम अकेले में बतलाब, अकेले में गया है, तो का तू ना जान पाया है? अरे भाई, है 5 मिनट, 10 मिनट में कौनो चीज के कोई फर्क नहीं तो तू का चाहत है कि तोहरे किहाँ विदा कइ दे, 1 महीना, 2 महीना रहे, व्यापार लिया तो होत, ऐसे तोहरे बहन बिटिया हुई है, तो ऐसे तू कइ देबे? हमका बतावा तनी, जवाब दे बाती के हमरे। गटई काट ले, हाँ, गटई काट। होश में बोले बस ये ना, भैया खुश रहा। का बा यार, ये उल्टा सीधा बात करता है यार। ओ, ऐसे करा था बात। हाँ, इनके दिमाग बाग ना है ना कुछ। तोरे सामने की बात किया ना, जब गरहन देखे थे, का कहन हम अकेले में बतलाब ना। हाँ। तब अकेले में कहीं बतलाने तो का, अब का हम का केहू पेटे बैठा है कि तोरे पेटे बैठा है? का बात भाई हुआ? ए, चुप रहा, बोले जिन तू, एक बात बता देता ही, हमरे आग लाग गया है। का बात भाई हुआ, का कही हो? भैया वो हो। कथा भरी हमका गरियावत में हमार बोलत यहाँ। ओनहू के गलती बा, एनहू के। यहाँ के निर्बसिया हुई, ना मूड़ी काट ली। अरे हम निर्बसिया होई, कुछ होई, हम आज 25न ठी बियाह कराए यही यार, कौनो मामूली बात क्या? आज तक शिकायत ना आए। तो तू आपन गलती न देखब्या। का हुआ बात, तू का कहे, का कही, कौन बात कहे यहाँ? पता ना, कहीं नहीं कहे यहाँ। अरे यार, हम उनका का कहे यार, हम सारो कहत हाँ, इस तरह बोले के चाही, पढ़ा लिखा हाँ, के का अरे कैसे का अनपढ़ है का यार? एक बात सुन ले, हाँ। जौन होय बात ओका भाई हमरे सामने बताइ द्या, नाही। हम कुछ ना कहे, हम गरियाए तक ना, उनको कच्ची जबान नहीं बोले ही हो। कहीं अब इहे नहीं दुई जने तबे जौन होय, हम कहे जौन होय, होय, हम गलती हम हमसे पूछे, हम बताई हो। हाँ, उनके घरे में आदमी ना है ना। हाँ। खाना बनावे वाला ना है ना, ऐसी बढ़िया विदाई नहीं करा जाए, कम से कम वो एडी भाई सो जी आए हैं और खाना बनावे वाला केहू ना ना। लेकिन हमरे सार जौन चूतिया है ना, एक पैसा के बेढंगा है, तोका बतावत ही। हम बात सही बोलत रहन यार, का रहे। बात करे के तमीज ना है यार, वो तो का कहे ना तमीज है। ऊ लड़के जितना सीधा बा हम जानी था। ले। समझा? खुद गाही अबे आवत ही या हम अरे सहूर हो तो तुहू बतावत हा, उनके माई जौन यहाँ है। कतौ कतौ उल्टा बोलत है इनका। अगर तू कुछ बोले होबे बच्चा, ते का जान ले, हमसे बुरा केहू न होई। गलत का बोले ही का? अगर तोहार गलती निकल गए। अरे का उनका माई बहन तौले ही का बतावत हा तू? देख लिया इनके भाषा तन देख लिया। हम मतलब गरियाए तक का ना है ना, का बताई? इहो मतलब तौल देहावे ई गारी नवा। अरे यार, इनके बोले के ढंग ना ने, जरूर कुछ न कुछ बोले होइहैं। का ओका जैसे हो, कैला सुलह समझौता, न हो के देख ल्या मुँह, परेशान होत ही यहाँ तोहरे वजह से। हम कुल मिला के अबहीं हमका तो, अबहीं तो हम न जा पाउब। तब? बिहान सबेरे, अरे हमहू यार केहू टाइम दे रही, ऐसे ना ना। अरे अगुआ, अगुआ ऐसे हो। समय रहे दो तीन। कैसे होते ना अगुआ यार, इनका कैसे होश में बोले, मूड हमारा खराब है। चुप कराओ, बुक ना बिगड़ा काम। एक जने के जौन टाइम जात ही लड़की दिखावे बरे। समझा? अपनो ऐसे देख ले। अरे। का? अरे, जौन कहत यहाँ कलंकवा त मिट जा, हमका एका हुआ है, बाकी कलंकवा यार, उनके कहे थे जौन त हम ना कीन बियाह शादी, हमका ना हुआ है, मतलब है। दूसरे में इंटरेस्ट है ना? सुना पहले, दूसरे के फंसावा चाहता है, अपना नहीं फंसा चाहता। हमसे पूछा, हम बताई साफ साफ यार। का करे बरे पीछे पड़त गया है यार कि बियाहवा करावा, कतो देखा, कतो दिखावा। समझा कि ना? कहे रहे करावे कि ना कि तो कहे रहे कि हमका डुबाई मार डावे वही एकदम। ना, रतिया दिना भुसुर भुसुर बतलात रहा, कहवावा जी। अब यार, अब ओका एक बात यह तो कही, कही जात ही, काकी सुन लियो कान खोल के, अगर इनके गलती हमका तनिको मिल गए, हाँ। तो जान लू फिर होश में रहा बच्चा। ये और नहीं उनका गलती बा। और जौन हमका निर्बसिया भगवती गाड़ा कहत रही, उनका उन्हीं दुअरवा उनका मुँह झौंसब हम। समझा? हम देखब, अब आओ भियान 7 बजे। वाह। क्या ठीक है। ले, हम तो सोचे अइहे भाई सुलह समझौता हो। अरे यार, हम केहू के लड़की दिखावे जात हैं। अरे, केहू जिंदगी और बर्बाद करा चाहत बोला है। जिन होश में रहा का जान ले, हाँ, तोका बता देत ही। समझ गया कि नहीं? तो डेट हमका बता दिया, तो जा। बिहान सबेरे आउब। चला। एक ही भैया रस्तवा सही है ना? हाँ, बन गया है रोडवा। ए, का बताए? ए, जेका जेका करावता हम जानते, सब रोकते होंगे, तोका बताओ। अच्छा, चुप रहा तू। अपन सहूर न बताउबे, नाचत बलुआइया ना गनवा टेढ़। हम यार। तोहरे सार इहे कहन कि अम्मा इस समय रही ना, ना बउआल हुई जात। का कहे, का बतावा? अरे हम का कहे ही यार, हम तो जौन कहे मुँह न कह देब का, जौन इहे कहे ही और का। ना उनका हम कच्ची जबान बोले ही। हम लगबे न करब, हाँ, तो जिन लागा। हाँ। भरे के बा, हाँ। हाँ, जिन लागा, हाँ। कोनो दिक्कत ना ना। चला। अरे जात तो बात है, बर्तनवा उर्तनवा तैं धो लिया यार। पता ना धोइहे ना धोइहे, इहे यार। जाई माई धोई। जौन कर्म कहे है तवन भोगा।